अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। हाँ, सुखे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। फियरा फियरा, जल्दी फियरा, लइ लिया फियरा, सुखे बेटवा। अरे यार पंडित, ई गाना फाना बाद मा गाया, पहिले मंतर पढ़ा हो मंतर, जल्दी से बियाह करावा सुखवा के। कौन हमारे भैया कहते? हमें पकड़ के लाए हो दुल्हन। हमार हथवा पकड़ के कहाँ ले जाता है रे दुल्हन? अरे सढ़वाइन, डेरा ना, गुंडा मवाली ना होई हमरे सब, हम सुखे होई सुखे। जैसे बियाहवा तोहार होई बा। बनवारी भैया देर लगावत रहे, तो वही मारा हम तुहें उठाए लायन। हाँ, किडनैप कइके लाए है, और बियाह यही लागे तत्काल करत हई। बनवारी के भरोसे रहा जाए तो बियाहवा ना होइ पाए अपने सबका। अरे पंडित, तू दांत निखारे खड़ा ना रहा, जल्दी जल्दी मंतरवा पढ़ा यार। अब सुखवा, तो जल्दी जल्दी फेरा ले। हाँ सुखे बेटवा, जल्दी जल्दी फेरा लइ ले, बियाह होइ जाए, ओकरे बाद देखा जाए जौन होए। अरे सुखे के मामा, तू राजू कहाँ पीछवा पीछवा लाग हा? अबे तू फेरा लइ लेबा तो तोहरो बियाह होइ जाए सुखो के साथे। अरे छेदी काका, हम हथवा पकड़े है सढ़वाइन, नहीं तो छिटकत भी अबे भाग जाए छूट पाए तो। अरे यार, हथवा बांध नाहीं देत्या कौनो कपड़ा वपड़ा से दूनो। हाँ, छिटक ना पाई है अब्बे सढ़वाइन। जल्दी जल्दी करा यार, नहीं तो अब्बे बनवरिया आइ जाए तो सब मामला गड़बड़ होइ जाए। हाँ, तो जजमान मंतरवा पढ़ी? हाँ, हाँ, पंडित जी, मंतर शुरू करा, तू शुरू करा, हमरे सब फेरा लियत हई। अरे सुखे बेटवा, इहो हथवा पकड़ ले सढ़वाइन, नहीं भाग जाए, छूट पाए तो। हाँ, लावा मामा, हम पकड़ लिहन। हाँ बेटा, अब फेरा ले जल्दी जल्दी। पंडित हो तो मंतरवा पढ़ा, शुरू करा हो आपन। अरे मोरी मैया, कहाँ चली गई हमार बहिनी? कुल घर में ही अल्लाह लगवारे पुछवारे छते ऊपर, कहाँ ना चली, कहाँ चली गई हमार बहिनी? हमसे कुछ बतलावा नाहीं किसी। अरे हमहू त कुछु ना बताइन सढ़वाइन, पता ना कहाँ चली गइन, उड़ गइन। अरे भैया, अरे तोहरे सब देखे हो हमरे सढ़वाइन का? अरे यार, देखे हुआ तो जल्दी से यार फोन करके बतावा कहाँ है। अरे भैया, बहुत टेंशन होत बा हमें। हाँ यार, जुग जमाना सही नाहीं ना, का जानी कहाँ चली गइन हमार सढ़वाइन। कुछ होइ जाए भाई तो हमहिन फंसब भाई, हमरे ससुरारी वाले हमें सारे छोड़िहैं ना। अरे भैया, देखे हुआ हमरे सढ़वाइन का तो जल्दी बतावा भैया। ए मटका, तू तो ऐसे रोतिया जैसे मर गए हैं सढ़वाइन। अच्छा, रह जा, हम पता लगावत हई। देखी, छेदी काका का फोनवा मिलाई, देखी, उनके सब तो ना देखे हैं हमरे सढ़वाइन का। हाँ, रह जा, छेदी काका के लगे फोन करी, पता लगाई तो। हाँ, हेलो। हेलो टलो अभी मत करो, तुम्हारा फोन अभी नहीं मिला है। आपने जिस नंबर पे फोन किया है वो अभी स्विच ऑफ है। हाँ? आ, तेरे की बुढ़ावा तो सार स्विच ऑफ कइके बैठा बा मोबाइलिया। ए मटकी, ते पहिले आपन अलार्म बंद कर, हम पता लगावत हई ना, ते काहे रोत आवत है? रहिया देखी, सुखो के लगे फोन मिला के देखी, ओसे पता लगाई देखी, जानत कि नाहीं कहाँ गई हमार सढ़वाइन। सुखवा के नंबरवा कहाँ गए? हाँ, यहाँ पर। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद फोन करें। ई सार सुखवा स्विच ऑफ कइके बैठा बा मोबाइलिया। ये सारे गुरु चेला सारे दुइनो एक्कै खान है, दुइनो सारे एक नंबर के लफंगा है। मोबाइल जब काम रहे सारे स्विच ऑफ कइके बैठी जइहैं। अरे, ई केकर फोन आवत बा? तो राम खिलावन के नंबरवा लागत बा। हेलो, हाँ राम खिलावन भैया, बतावा। अरे कहाँ हा हो बनवारी, तोहरे कुल घर है। राजू तोहरे सढ़वाइन का ई सार सुखा हियाँ किडनैप कइके लइके आए बा उठाई के। आ ई मंदिरवा सार बियाह करत बा जबरदस्ती। आओ, अरे का कहत हा हो राम खिलावन भैया, सुखवा सार हमरे सढ़वाइन का उठा लइ गा बा और बियाह करत बा जबरदस्ती। अरे ओके सुखवा सारे के तनी हिम्मत, सार हमरे सढ़वाइन का किडनैप कइ लइगा। ए भैया, हमा सार छेदिया शामिल बा। आ उ का कहते ना, कहे मामा जौन है बा सऊदिया वाला, वहौ सार मिला बा। कुल मिला उठाई लेहन तोरे सढ़वाइन का, किडनैप कइ ले हैं, घर लइके आए हैं। जल्दी आओ भैया, ना तोहार नाकी कटि जाए जो बियाह कइ ले सार सुखवा। पंडित वंडित कुल बोलाए गवाए बा सार। ए, ऐसे कैसे सार जबरदस्ती बियाह करत बा हमरे सढ़वाइन से? रह जा, हम आवत है भैया, वहीं रह तो, रोका तब तक तो हो। अरे, ई का कहत बा चुलबुला के बापा? सुखा है, ये का तो लइका बा हमरे बहिनी का? अरे, चुलबुला माई, चल जल्दी चल, ओही मंदिर पे, नाहीं सार बियाह कइ ले सढ़वाइनिया से। रह जा, हम साढ़ू से बताई देई, बलाई ले फौज, पूरा पुलिस फोर्स। इनके सरऊ सुखा के तनी हिम्मत, रह जा सरऊ, आज इनका बताई थी कि बनवारी पांड़े का हुए। हल्के में लेहे हैं सरऊ बनवारी पांड़े का। हाँ, सरऊ के इनके भद्रा उतार देइत। हेलो, हेलो, हाँ साढ़ू। हाँ जीजा, बतावा का बा? केस बड़ा हड़बड़ान है? अरे हड़बड़ान है, जल्दी आवा यार साढ़ू। सुखवा सार सढ़वाइन का उठा लइगा बा। अरे जल्दी आवा हो साढ़ू, पूरा फोर्स लइके आवा। वही मंदिर पे, नाहीं सार बियाह कइ ले सढ़वाइन से। अरे ई का कहता है जीजा? वाकई सारे सुखा के तनी हिम्मत वाकई। अरे जा, हम आवत है, पहुंचत है। आवा, कहाँ रहे तोहरे सब जीजा? रोकी ना पा सारे का। अरे साढ़ू, हम चला गए हैं सरिया का छाई मटकी भेज दे रही हमें, वहीं इनहु चली गई टहरे, हमरे ऊपर निगरानी करे। अब घरे केहू रहा ना, अकेले पाए के सारे किडनैप कर ले गए। अच्छा ठीक बा, हम आवत है तुरंत, फौरन हम निकलत है। तो पहुंचा वही मंदिर पे। ठीक बा, जल्दी आवा साढ़ू, बहुत तेज आवा। हाँ तो जजमान, तुम्हारा असली नाम का है और दुल्हन का क्या नाम बा? अरे पंडित जी, हमार नउआ ना जानते सुखे, और दुल्हन का नाम है ललका। पंडित यार, नाव गाँव बाद में पूछा, पहले मंतरवा पढ़ा, जल्दी जल्दी फेरवा लगवावा। हाँ। अरे जजमान, काहे इतना लबलबान हा रे? बियाह सुकून से हुअत है, हड़बड़ा के नाहीं हुअत है। अरे पंडित जी, जल्दी जल्दी बियाहवा करवावा हमरे भइनवा के। तू दक्षिणवा थोड़ी 100-200 ज्यादा लइ लिहा बस। तो ठीक बा, फिर हम बियाहवा करवाई दिया था जल्दी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय। आज शुक्ल पक्षे एवं सोमवार के दिने सुखे नामक आदमी के बियाह ललका के साथे शुरू हो रहा है। ओम। ए सारे सुखवा, त खड़ा ना रहो, फेरा शुरू करे रहो, चालू करे रहो त। रुक साले सुखा, रुक। साले हिलना डुलना नहीं, नहीं तो गोली मार दूंगा साले। अरे साढ़ू, अरे गोली लगा गया, हम कुछ ना करा। ये देखा है, कई सारे सुखवा का। तो सार गुंडागर्दी सार उतर जावा, हे देखा सार दबंगई। हमरे सढ़वाइन का सार किडनैप करके जबरदस्ती बियाह करत बाई। पर ये सुखिया कैसी की तैसी, सारे तोरे तनी हिम्मत ही। साले तेरी इतनी औकात, हमारी बहन को साले उठा के लाया है, जबरदस्ती बियाह कर रहा है। अरे साढ़ू, बनवारी भैया बियाह करवावत रहे, बहुत टाइम ये लेट करवत रहे, एक मारा हम ले आएन, हम कहेन आजे बियाहवा कई लेई। ए तो सारे बियाह करवावत रहेन तो सारे हम तुमसे कहे रहेन, अरे सढ़वाइन का सारे जबरदस्ती उठाए ले गया तू, से एको बार सारे पूछबो नाहीं किहा।